रहा, रहा। बहुत बढ़िया करम करे है, जलावे दे, बताई अगरबत्तिया। नाहीं, रहे दे, एके कौन जरूरत है, पास होई नहीं यही अब। यार, हम पता पाए है जितना, हैं? जितना रिजल्ट पाए हम, पता लाग गया हमका। कितना पाए यही? यार, 14 नंबर निकला। हाँ। ये 14 निकला है। 14 ये निकला तुम्हारे पास, ये पढ़ाई करा थे। नमस्कार सत्यम भाई। नमस्कार। का हो, अकेले बान्ह डालता है यार? तो का एमन गौना वाले बोलाए खोए का? अरे यार, हमका बोला ले होता, हम फालतू ही रही थे। अच्छा, कैसा फालतू रहत है? अरे घूमत टहरत रही थे। कोनो काम ना आया है? कवन काम रहत है यार? पियर उगर ना बोए का? पियरा यार, अब की रही जौन सुलुग गे। सुलुग गए? अरे मतलब ये पाथड़ ओथड़ गिरा, झर गए यार। हम सोची आग लाग गए भाई। नहीं भाई, इस तरह जिन करा। जानता भाई? हाँ? पढ़ाई जान ला एक नशा होत। ये बिना हमें नशा से दूर रही थे यार। तो का मजाक लागत है? रबुदिया के बेटवा पढ़ लिख के होई गया पुलिस में, दिन रात एक कई देत रहन पढ़ाई में। सही कहता यार, तबे तो उन्हन बिचुआ यार हम सोची कि यार ये दिनक दिनक कैसे रह जाता है, ना रात होती है और रात हो जात सोचत दिन काहे ना होता है। तो का मजाक लागत है? और का? अरे यार भाई, इतना सही सही बात बतावत ही, तोहका मजाक लागत है। जो रिजल्टो निकरता हन बे, का होई ये? ए, रिजल्टवा? हाँ। जौन अनिया पनिया आई ना, हाँ। उड़ गए गोदमिये में से सब। अब तू नहीं मजाक कर दिए, ये एक ठेहुनी दे, वही मुँह भरता होई जे। सही में यार, दफ्तरवा चद्दर के रहन, पानी सब बरसा, वही में गील होई जे, कुछ कुछ उड़ गया ऊपर आ कहीं। ए, मजाक लागत है तोहका यार। सही बात कहे, सबके खालात है। ए बे सुन। हाँ। एक ही फोटो खींच हमार तो। बड़ा ताव में बे सुन, तनी फोटो खींचे मुल्लावा। ले। और ढंग से पोज देहा, बताई देता ही। हाँ, चला। तनी ढंग से। आधार कार्ड में लगौबिया का? नहीं तो। तब का एह तरह खड़ा बाटे? तो कैसे खड़ा होई? अरे तनी ढंग से पोज दे यार, ना भाई फोन सोन ले हम जाई, इतना टाइम नहीं बा। हाँ चला। कबे पहाड़ वहाड़ गिरता है का? नहीं तो। तब का टिटहिरियन खान इस तरह करे बाटे? तो यार कैसे खिंचाई? यार भाई तू हमरे मन के पोज ना दे पावत है यार। चला। अरे हमका काहे मिटकावत है तै? मिटकावत ही? हाँ। तो पोजवत कहा दे के? ढंग से खिंचावे खो फोटो तो खिंचावा, ठीक है? अगर मिटकाउबू तो मारब गिराई के भाई तोहका हम। तब और कैसे करी? ई का भाई? का बा भैया, तू दू जने कैसे लड़त है यार? यार फोटो खींचे दे दे, आखी मोबाइल का ये है, मिटकावत है हमका। यार पोज दे का, पोज देते इस तरह खड़े दे का, आधार कार्ड में यार, ऐसे पोज दिया, जान लग ले आ हाथे में। हाँ, जाना पकड़ा जाई फोटो के देखे तो। अरे यार, हाँ था भैया। ना यार, हमका ऐसे लागत रहन जैसे इनके लकवा मार दे रहा है। के करे? तोहरे भाई जौन पोजवा दे रहे। अरे चोन्हियारी, इस मुँह जवन लाई चला आया ना, मारत पिछवा घूम जाए भाई। अरे हमसे बड़ा है, इस इज्जत करते नहीं है भाई, दिखाई तो का। का देखत आहो? इनका यार मुना अगर पीछे में घूम जाए तो कैसे लगी है बे? ए, जैसे लगी है गदहा। ले, फोन पकड़ा भाई, चली, हमारे पास इतना टाइम ना है ना, पागल बने भी नहीं है। का करे खड़ा हो गया तू हियाँ? हाँ, तो आज सम्हारा इनका बकलेंडा का। ते बे खींच बे फोटो एक खी। हम खींची? हाँ, खींच बे, खींच। चला, पोजवा दे। ई का करता है इस तरह? अरे, मतलब, मस्त पोज दे कोनो यार। चला, खींचा, जिस तरह वो बताए रहन ही। चला। खींच देख के। एक नंबर के खींचे ही ना। सही ना आया बा। तब कैसे खींची अब? फिर से खींचा। ला, ई वाली देखा। इहो ना सही है बे। चुप रहा यार, 41 फोटो होइ गए, खींचत खींचत उबियाइ गए हम। रहा दे बे, हमका लागत हम दिल से खूबसूरत ही। हाँ, तो ये पहले ना बता पाया है, इतना देर परेशान किया हमका। अब हमका थोड़ी पता है नी, इतना फोटो में ना सही हुए। बट। रुक बे। रुक बे, रुक। का बा बे, परेशान किहे है हमका? फोटोइये खींच लेवत है एक आध दुठी और। जब तोहका पसंद ना आवत, का करी हम? रुका यार, फोन यही में। हेलो, कहाँ? कब हो? कब यार? हेलो, कहाँ यार, बतउब्या? मेहरारू भाग गए यार, मैं। मेहरारू भाग गए? वहीं रोक के रखे बे जल्दी से। लेकिन तोहार बियाह ना भा। हाँ, बियाह ना भा ना। अच्छा हाँ यार, ए, रॉन्ग नंबर रे। नंबर कहाँ पाया है? हमार बियाह ना भा, रख। भाई, एकदम यार, वही चौंक गए, हम सोचे हमार बियाह भा, मेहरारू भाग गए यार, भले भा हमार बियाह ना भाई। हाँ, तो अगर तोहार बियाह भा होत ना, तब तोहार मेहरारू भाग जात, जौन तोहार सहूर है। कौन सहूर रे हमार? और का, पगलवा देत होइए, उहू का अगर होत तो। का बन का दिमाग सही ना रहत का? पता ना भाई। तू जा, इहाँ से बस निकल ले, अब हम तोरे साथे रहब ना। हाँ, तो ना रहा ना। रुक। A few moments later. का भैया? हैं? का करत रहा? कुछ नहीं, गए रहे वैसे घूमे। अच्छा, स्कूल से लौट गया? हाँ। यार, बहुत मस्त यार पढ़ाई करे यार तू। हाँ, खूब भैया हमारे इतना पढ़ेन, इतना पढ़ेन कि नाम रोशन होइ गया हमारे। हम खूब पढ़ी थे। सही? हाँ। ये बताओ, रिजल्ट कितना पाया? रिजल्ट आज निकरे वाला रहन, पता नहीं। अच्छा। हाँ। ये है कि बहुत नंबर पाए होबे, हम जानते ही ना। हाँ। हमारी अंदाज से। हाँ, खूब पढ़त रहे, खूब पाए ही नंबर। अरे यार भाई, भैया तो यार हमार नाम बहुत रोशन ले लिहा, आगे कर देहा। अच्छा। हाँ, तई रुक जा, हम अगरबत्ती लाग जला दी तो ओका स्वागत वागत कर दी। अच्छा। हाँ, 1 ठीक। मिनट बैठा तो। पास है ये, हमको लगता है। यस। रहा, रहा। बहुत बढ़िया कर्म करे है, जलाओ दे, बताइए अगरबत्तिया। नहीं, रहा दे, एक कौन जरूरत है, पास होई नहीं यही अब। यार, हम पता पाए है जितना, हैं? जितना रिजल्ट पाए हम, पता लग गया हमका। कितना पाए यही? यार, 14 नंबर निकला। हाँ। ये 14 निकला है। 14 ये निकला तोहरे पास में, ये पढ़ाई करा थे। स्कूल जाबे जो ना थे, मुँह मुँह टहरबे अरहरी में। दिन रात तो गेहूं में। दिन रात पढ़त रहे हैं। पढ़त ना सब रहे तू। ये पढ़ाई करबे। दिन रतियत पढ़त रहे, अब का फेल होई, का पता रानी। अरे ना, हमारी नकिया के कटे। हाँ? हाँ? A few moments later. कहो सत्यम भाई, का हेरत है हमें यार खन के? कुछ ना यार, हमरे काका कहेन यार, हमारे नाम माटी मिला दे, वो हेरत है यार, अबे ताई मिला ना है। अरे यार, तोरे काका यार, अच्छा, ये पास ना भे का? नाही तो। तबे हबी ना, मतलब अपना काका नाक कटा दे है। नाक तो यार ना कटी रही अबे ताई देखे, लेकिन नाम मिट्टी मिला दे, एका कहे रहे नहीं। ये बेर खनत है का? हाँ। अरे यार भैया, एक ठी कहावत है यार, जौन फेल भए बाटे। अच्छा। हाँ। तू पास होइ गया है का? हम तो यार 75% लाए। कैसे पढ़त रहा तू हो? अरे रात दिन भाई उल्लू के तरह झाँक झाँक के पढ़त रहे। उल्लू के तरह? हाँ। यार उल्लू के तरह हमका लागत है हमहू के पढ़े के होई, हमका लागत उल्लू के तरह ना पढ़त रहे हम ना। और का? 14% बनी है भाई, जाए 300 तोरे सब गरी है। अरे तुम तो यार एकदम मस्त पढ़े ना, जौन 14% पाए हैं। भाग जाओ हियाँ से ना।